लोक लाज सब छोड़ छाड़ के लगे डालने डाका, नाही लागे कहूँ उनके ठिकाना ना। नमस्कार, प्रणाम, मैं हूँ पवन गोस्वामी और आज आपका सुनावे जाइत है एक बहुत ही बेहतरीन, बहुत ही हंसी मजाक, आनंद से भरपूर कविता कि देखो, बच्चू बाबू के कहूँ ठिकाना नहीं लागत है। अब कहाँ कहाँ ठिकाना नहीं लागत है, कहाँ कहाँ झक मारि मारि के दौरे धूपे फिरे हैं, फिर भी कहूँ ठिकाना नहीं लाग रहा है। तो ये कविता सुना जाए, बहुत मजेदार कविता है, अंत तक सुना जाए, आनंद आइ जाई। कि बच्चू बाबू एमए कई के 7 साल झक मारे, बच्चू बाबू एमए कई के 7 साल झक मारे, और खेत बेच कर पढ़े पढ़ाई, उल्लू बने बेचारे, नाही लागे कहूँ उनके ठिकाना ना। कि बच्चू बाबू एमए कई के 7 साल झक मारे, थोर वहव नहीं, 5 और 2 7। कि बच्चू बाबू एमए कई के 7 साल झक मारे, और खेत बेच कर पढ़े पढ़ाई, उल्लू बने बेचारे, नाही लागे कहूँ उनके ठिकाना ना। ऐसे आवे वाली पीढ़ी ई बीए एमए करते पढ़े पढ़े के चक्कर में ना रहो, कौनो प्रशिक्षण किहो। प्रशिक्षण जरूरी है आज के समय में, वो चाहे जौने क्षेत्र के प्रशिक्षण होए, तोहर चाहे जौने दिशा के प्रशिक्षण होए, लेकिन एक प्रशिक्षण जरूरी है। ई नहीं बीए करो, एमए करो, डबल एमए, डबल बीए, यही में जिंदगी बीत जाई, लेकिन कौनो घाटे के न होई हो, यका अभी ध्यान रखो। कि बच्चू बाबू एमए कई के 7 साल झक मारे, बच्चू बाबू एमए कई के 7 साल झक मारे, खेत बेच कर पढ़े पढ़ाई, उल्लू बने बेचारे, नाही लागे कहूँ उनके ठिकाना ना। कि कितनी अर्जी दिए न जाने कितना फूके तापे, न जानी कहाँ कहाँ फार्म भरिन और न जानी कतना कतना फूँक ताप दिहिन। कि कितनी अर्जी दिए न जाने कितना फूके तापे, और कितनी धूल न जाने फाँके, कितना रास्ता नापे, नाही लागे कहूँ उनके ठिकाना ना। कि कितनी अर्जी दिए न जाने कितना फूके तापे, और कितनी धूल न जाने फाँके, कितना रास्ता नापे, नाही लागे कहूँ उनके ठिकाना ना। तो यह मेरो का आवे वाली युवा पीढ़ी ई काम न किहो कि फार्म भरत जिंदगी बीत जाए। कि लाई चना कहीं खा लेते, कहीं बेंच पर सोते। ई पढ़ाई लिखाई के समय आए। कौनो कौनो दिन यही मेरो के आवत है कि केवल लाई और चना से पूरा दिन बीत जात है और पहुड़े का कहूँ सोफा नहीं। कौनो कौनो दिन यही मेर का आइ जात है, जैसे परीक्षा दिए कौनो शहर में कहूँ भी गवा गा, तो रात में बेंचे पर सोए के बिताए दिए के पड़त है। कतना कतना कष्ट सहे का पड़त है। तो लाई चना कहीं खा लेते, कहीं बेंच पर सोते। लाई चना कहीं खा लेते, कहीं बेंच पर सोते। और बच्चू बाबू हुए छुहारा झोला ढोते ढोते, नाही लागे कहूँ उनके ठिकाना ना। कि लाई चना कहीं खा लेते, कहीं बेंच पर सोते। लाई चना कहीं खा लेते, कहीं बेंच पर सोते। बच्चू बाबू हुए छुहारा झोला ढोते ढोते, नाही लागे कहूँ उनके ठिकाना ना। कि उमर हो गई अधिक, नौकरी कहीं नहीं मिल पाई। पहलो बतावा है और फिर बताइत है कि शिक्षा में प्रशिक्षण जरूरी है। कि उमर हो गई अधिक, नौकरी कहीं नहीं मिल पाई। कि उमर हो गई अधिक, नौकरी कहीं नहीं मिल पाई। चौपट हुई गृहस्थी, बीबी देने लगी दुहाई, नाही लागे कहूँ उनके ठिकाना ना। ये ज्यादा दिन तक इंतजार न करिहें, न तो बाप महतारी ज्यादा दिन इंतजार न कइ पइहें। वह के बाद में जब इंतजार कइ के बीबी घरे आइ जाई तो वह ज्यादा दिन इंतजार न करी। ऐसे समय बहुत कीमती है, समय नाजायज न गंवाऊ। कि उम्र हो गई अधिक, नौकरी कहीं नहीं मिल पाती। चौपट हुई गृहस्थी, बीबी देने लगी दुहाई। उम्र हो गई अधिक, नौकरी कहीं नहीं मिल पाई। चौपट हुई गृहस्थी, बीबी देने लगी दुहाई। नाहीं लागे कहूँ उनके ठिकाना ना। कि बाप कहे आवारा, भाई कहने लगे बिलल्ला। बाप कहे आवारा, भाई कहने लगे बिलल्ला। और नाक फुला भौजाई कहती मरता नहीं निठल्ला। नाहीं लागे कहूँ उनके ठिकाना ना। वही बाप जे पेमेंट पर पेमेंट रोज करत रहे, वही बाप तुहें का कहिहैं, आवारा कहे लगिहैं। वही भाई जे फोन पर रोज सुबह शाम हाल पूछत रहे, वही निठल्ला कहे लगिहैं। और वह भौजाई जौन कि हँसि हँसि के बात करत रही दोनों टाइम, बिना दुइ टाइम बात कइ लिहे और बिना दुइ टाइम अगर घरे रहो तो बिना खवाए दिहे खाना ना खाए, तेई मुँह फुलाए के बिलल्ला निठल्ला और मनावे लागी दयू से कि मरतो नाई है। ई समय आइ जात है कि बाप कहे आवारा, भाई कहने लगे बिलल्ला, और नाक फुला भौजाई कहती मरता नहीं निठल्ला। नाहीं लागे कहूँ उनके ठिकाना ना। कि खून गरम हो गया एक दिन, कब तक करते काका। खून गरम हो गया एक दिन, कब तक करते काका। और लोक लाज सब छोड़ छाड़ कर लगे डालने डाका। नाहीं लागे कहूँ उनके ठिकाना ना। फिर एक दिन सुनत सुनत ताना जब सबके चारी ओर से जब उनके खून गरम होइ जात है, फिर का करत है, सब कुछ छोड़ के वो ऊ काम अपनाए लिया है जौन कोई सपने मा न सोचे होई। कहि चुकेन है हम अब्बे, फिर एक बार बताइत है कि खून गरम हो गया एक दिन, कब तक करते काका। और लोक लाज सब छोड़ छाड़ कर लगे डालने डाका। नाहीं लागे कहूँ उनके ठिकाना ना। कि बड़ा रंग है, बड़ा मान है, बरस रहा है पैसा। बड़ा रंग है, बड़ा मान है, बरस रहा है पैसा। और सारा गांव यही कहता है, बेटा हो तो ऐसा। नाहीं लागे कहूँ उनके ठिकाना ना। के? जे बीए एमए करते जिंदगी बिताए दीन रहा, जे बीए एमए करते जिंदगी बिताए दिहिस रहा तेहके, और जे एक कौनो प्रशिक्षण कइ लिहिन ते का पूछे, रात दिन में पैसा कमाए लागे, गाँव मा उनके तुलना होए लाग कि लड़िका होए तो वह मेर के। कि बड़ा रंग है, बड़ा मान है, बरस रहा है पैसा।